हे राम। ओ। उठते हो ना हो, 8 बज गई, मूड़े पे यहाँ घाम चढ़ियावा। ना गोहराओ हमें ज्यादा, रहइ दियो। ना गोहराई, रहइ दी, मने का भवा तुहैं? अरे, बहुत तबीयत खराब है रे। हमें रहइ दियो रे दादा, लेटा रहइ दियो, ना गोहराओ आज, हमें ना उठाओ। मने का भवा तोहर, कवन तबीयत खराब है तोहर, का पिरात है दादाई? का बताई दी तुमका? अरे। उठो अच्छा। ओह, कंकान क्या? अरे बाप। ओह, हे राम। अरे, ओह। मने का भा हो, का पिरात है तोहर? का बताई दी तुमका? अरे बाप, तबीयत बहुत खराब है हमार। तबीयत खराब है? ये कैसा? वही कलिया तोरे सामने बजरिया के नाई चला गया ना, दुइ तीन मिला के सतवा। हाँ, हाँ, संझवा के टाइमिया। बस हुआँ बजरिया में यहाँ दादाई गोलगप्पा अउ टिकिया खाई लिहन। अब तब से बहुते पेटवा पिरात है, तबीयत बहुत खराब है। जाओ गोलगप्पा, जाओ टिकिया लइके डूब गयो तू हमें। तो मने तुहूँ लबर लबर करत हो, जब गयो रहा तू, तो तुहूँ अकेले गयो रहा, अकेले चला आओ के सीधे। नहीं, सथवा मा संदीप रहे हमरे, प्रिंस, भुर्रे, मोहित, सब जतना लड़के रहे तिवारी पुरवा गाँव के, सब रहे साथे। कहिन चलो शुक्लागंज चला जाए चाचा। हम कहेन चलो भैया। अब चला गेन दादा। अब वही कुल हुआँ पहुँचे बजारी। अच्छा, शुक्लागंज में आए। अब संदीप रहे, प्रिंस, ये कहिन कि हम गोलगप्पा खाबे। अब ये गोलगप्पा के दुकानी पर हमें लइ गए दादा। अब तुमसे का बताई, संजोग का हम चुप्पे लेट गए। ये लइ गए गोलगप्पा दुकान तो संदीप कहे लगे कि खाइ लियो बाबा, प्रिंस कहे लगे खाइ लियो, कोनो बात नहीं, पैसा हम ही दे देब, तू ना दियो। अब यही लालच में हम गोलगप्पा खात चला गए। अब एक ठो खाएन गोलगप्पा, कुछ नहीं जान पड़ा, दुई खाएन, कुछ नहीं जान पड़ा। जैसे ही तीसरका गोलगप्पा मुँह में रखेन रे तो जान पड़ा करकराई के यही दतवा पर कुछ बैठ गवा। हाय रे हमार दादा। और तब्बे से नी पूरा ई चौभरिया हिल गवा दादा। अब कौनो मेर खाई लिहन ओका। अब का बताई, उ नाही माना टिकीवा जौन लगावा रहा, जौन गोलगप्पा बनावा रहा। अच्छा, वो जौन ठेलिया वेलिया लगावत हैं, हाँ? हाँ। उ कहिस कि हे बाबा, अउ एक ठो यह देनी फालतू खाइ लो। आखिरिया में है जितना ही है, ललका वह चटनिया डाल के। हाँ, हाँ। गोलगप्पा में है बस तो। अब फालतू फ्री के लालच में हम वह अंदर गटक गेन रे। यह देखो गाड़ा गए। अब तुझे का बताई ना। तो मने तुहूँ तो कोई फ्री खावे लगे तो जहर खाई लेबो। ओहो, तब हम कहेन कि पैसवा हमार नाई लागे खे, जब इन्हीं कुल लड़कवई देहे आए, हमरे जेबिये से को पैसो ही नहीं लागत, तो हमें खाम कौन है जे वही लालच में हम खात चला गेन दादा। खात चला गेन। और मिठका चटनिया वाला जैसे दिहिस तैसे दूसर के ओरिया बैठ गवा। एक ओरिया तो रहबे कीन, दूसरे ओरिया वो बैठ गा रे दादा। अब हम जानी कि जानो ई दिया थे कि ठिकाए जावे हम। हाँ, वो गोलगप्पा वाला डॉक्टर हुए। और क्या जानी का वही जवन रखे रहा डब्बवा में पनिया हरियम, वही महिया दादा, जौने मुँह लटवा लाग रहा थे, इतना बड़ा डाई कैसे गम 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 हिलाई के, वही मटर में यहाँ अपन प्याज काटिस, मिर्चा काटिस, मटरवा दे के कम फोर फोर के वही बसतवा में गोलगप्पवा में भर भर के, और बोर बोर दादा पनियम दीन किहिस। पर तोहर लालची हो। और हमें स्वाद लाग, हम खा चला गए। अब हम का जानी कि गोलगप्पा हमरे जू के काल होइ जाई। अरे दादा रे, पूरी रतिया उठ उठ के भागेन है, बैठेन है, ऐसे ही पकड़े रहे रे, बहुत पिरात है पेटवा। गैस बना ली, पेचिस पकड़। और जाई थे तो कुछ नहीं होता है, भाग के जाई थे, बैठी थे खेते पर, कुछ होत नहीं है। बस खाली मिरुअर मिरुअर पेट पिरात है, जौन है दांते के गोलगप्पा बैठ का, ऊ पिरात है। अब लागत है कि हमार तबीयत जौन है, वो ठिकाई नहीं। ठीक है ना। आग लागे वह गोलगप्पा पहिया रे तो, आग लागे वह टिकिया पहिया, आग लागे वह मटर पर। अब हम ना खाब दादा, अब हम मेलो ठेला जाब, बर बजारे चाहे जहाँ जाब, अब हम गोलगप्पा टिकिया फ्री के चक्कर में ज्यादा ना खाब, हिसाब भर खाब। ओहो, जाओ गोलगप्पा, तू डारे तू हम्मे। आय रे दादा, अब एका हम कहाँ देखाई, कहाँ दवाई कराई? कि तो गोंडा चला जाई, कि तो बहराइच फैजाबाद देखाई दी, या तो लखनऊ चला जाई सबसे बड़ा डॉक्टरन के पास, और का करी? हे गोलगप्पा, तू का कइ दिहो दादा? गोलगप्पा इतना नुकसान कइ दी, हम नाहीं जानित है। अब तो एके वो टिकिया वाला का कहे, कहे बाबा गोलगप्पा खाए लियो। अब कौनो बात नहीं, जब तुम्हें कौनो दिक्कत है, तो तुम्हें हम टिक्की बनाए देत है, टिक्की खवावे जात रहे। हम कहेन आग लागे तोहरे टिक्की भैया, अब हम ना टिक्की, ना गोलगप्पा, ना बसाता, ना मटर, हम कुछ ना खाब। ओहो गोलगप्पा, अरे गोलगप्पा, जाओ शुक्लागंज बाजार, जाओ लड़के, मार डारे हिम गोलगप्पा खवाए के। जाओ लड़के, हम नाई जाने कि तू फ्री के चक्कर में ले जाबो, बाबा कहे मेर दबाए गोलगप्पा टिकिया खवाए देबो। हैं? अब लड़कवन का कौन गलती है? चलो देखित है भैया, दर दवाई कराइत है। और तू खिचड़ी बनाओ हो आज, खिचड़ी बना, हम खिचड़ी खाब, नरम होत है। डॉक्टर वैसे बतावत है कि पेट सेट पिरावा करे तो नरम चारा, खिचड़ी उचड़ी खावा करो। ओहो। ठीक है ददैया का। हाय रे गोलगप्पा, आहा, उठे नाहीं मिलत है, का करी? चलो हम का करी, जाओ गोलगप्पा, जाओ टिकिया बसाता।